का सुनीता बच्ची, आज चाय वाय नाई बना बाटे? आय, भौजी कहाँ रहि गई, अभी चाय वाय बनाई लेके नाई आई? पता नाई भैया, भौजी तो डेली चाय 7 बजे दई दियत रही, आज 7:30 बज गवा। का करत ही भौजी? गोहरावो ही। भौजी, आज चाय वाय मिली, नाश्ता पानी कि ना मिली? आज बहुत टाइम होइ गवा, डेली तो मिल जात रहा चाय पानी। अरे देवर जी, आज थोड़ा लेट होइ गवा ना, थोड़ा लीपे सइते लागिन है घर वर, यही से चाह बनावे में लेट होइ गा। हलो नंदरानी, आओ लियो पियो, चाह पियो दोनों जने। सासू अम्मा कहाँ गई बच्ची? वह नाई देखात बाटी, उन्हों खाती चाहवा ले आइत। वह दे अम्मा आई गई भौजी। अरे सासू अम्मा, हम तो पूछते रहे ना भाई कि कहाँ गई सासू अम्मा, चाहवा पनिया ले आई। का करत रही सासू अम्मा अबे तक का है? हे सासू अम्मा, चलो चाहवा ले आई, तुम खटी बैठ के पी लियो तो, ओकरे बाद फिर कौनो काम करी। का रे दुल्हनिया, पागल वागल हो गई सी का? हैं? आज तिलवा बाटे, और तुहू तो नाई कहूँ चाहवा ढकोल के बैठ गई है। आज तिलवा चौथ, आज निराजल व्रत रहे के बाटे, हैं? पागल हो गई है का? ले सासू अम्मा चाहवा पी लियो, ले सासू अम्मा चाहवा पी लियो करे हियो। अरे सासू अम्मा, कैसन बात करत हियो? का नाम है, लड़के चाय पीन, देवर का लाई के दिहन, नंद का लाई के चाय दिहन, और हमरे झिनकू के बप्पा चाय पानी नाश्ता कई के गए। कैसे बोलत ही सासू अम्मा, शुभ शुभ बोलो। हमें पता बाटे कि आज संकटा चौथ के व्रत रखे के बाटे, आज तिलवा चौथ बाटे अम्मा, हम इतना पागल नाई हन। तुम्हें पता बाटे तो का करे हमें कहत बाटी सासू अम्मा चाय पी लिए, हम तो बरते रहबे अपने बेटवन खाती, हाँ? ओहो सासू अम्मा, पिछली साल अपने कहत रही कि दुल्हन हो तेहोरे तीनों जनी अब रहा, अब हमरे हिम्मत नाई बाटे बरते बरते रहे कहिया। तो वह बतिया हम सोचन कि का पता सासू अम्मा भूखी प्यासी ना रहे, यही से नी। हाँ दुल्हन, कहन तो रहब कि न रहबै, लेकिन हमार जीव नाई मानत है। सोचित बाटे कि हमहू बरते रही, हमरे लड़के, हमार आल औलाद, भगवान, का नाम है, संकटा मैया हमरे बच्चन के कष्ट दूर कराए। तो जहलिक रह पाए तहलिक रहब, नहीं फिर देखा जाई। जहलिक सकट मैया ई हमार सबका हिम्मत रखिहैं तहलिक रहबै। हलो गंजी लेके आन बाटे, हलो गंजी ले जाओ धई दियो, और छोटकी मझली ना कह दियो कहूँ चाय वाय पी लिए, कह दियो निराजल व्रत रहे बाटे। ओहो सासू अम्मा, आप परेशान ना हुआ, छोटकी मझली हम्मे सबका ध्यान बाटे। और अच्छे से तैयारी बनावा गा है, लीप सहित के द्वारा मुहारा घर द्वार सब कुछ चिक्कन मुक्कन कइ दिया गया बाटे। सासू अम्मा, आप टेंशन बिल्कुल ना लियो। अरे सासू अम्मा, ई गंजी कहाँ से लेके आई बाटे? कल गौवा में पिकअप से आवा रहा गंजी बेचे, 10 किलो गंजी ले लिहन ना। अतने गंजी में का हुई, इतना बड़ा फैमिली है तो। अरे दुल्हन, चटकिली अखियाँ खोदा गए रहा, ओकरे खेते में बुआवा रहा, तो दिए लाग तो हमके ला भाई अब लिहा जाई। केहू के चाहे थोर हुए चाहे ढेर हुए, अगर मान सम्मान से अगला कोई दे दियत है तो ओका का नाम है नकारे न चाही, केहू का दिल न दुखावे चाही, यही से ले आयन। हम सबका हिस्सा ले लिया ना, पूजा वाली गंजी अलग, लड़कन का खाए वाली अलग, और असो तो भेड़ा भी बांधा जाए छोटकी के लड़का का, तो यही से नी सासू अम्मा, सब कुछ के तैयारी होई गा है। ठीक है दुल्हन, जाओ, अकई कोठरिया धोए के लीप सही डारो बढ़िया से नी, तिल उल धोई, चाउर उल धोई कि नाई धोई? हाँ अम्मा, चाउर तिल सब कुछ धोएगा। छत पर बढ़िया कपड़ा पसार के, बढ़िया वही सुखावत बाटी, छोटका मझिला बैठा आयन है। हम कहन देखो लड़के हाथ वाथ न डाल दिए, सफाई चाहिए, नहीं कौआ उआ बैठ जाए। अरे अम्मा, काहे चिंता करत बाटी तू? हमारी बड़की भौजी ई सब काम करे में ही एक्टर बाटी, एक्टर। हैं? चाहे गांव के मेहरारू पछर जाए कौनो काम में, हमार भौजी कब्बो नाई पछरत ही। ला सासू अम्मा, लाओ गंजिया ले जी घर में धई दी। हाँ दुल्हन, ले गंजिया ले जा धई दियो बच्चा। सासू अम्मा, गरम पानी कइ दी नहाबो कि ठंडे पनिया से नहाबो? पहले तू नहाई लेतू, सारा कपड़ा लत्ता हम बटोर के धोए धाई के, ओकरे बाद में यहाँ तब फिर हम नहाई तो हाई त। का पता चंपा बसंती आवत हुए, काहे कि भाई अब छोटकी के लड़का के भेड़ा बनी तो नंदे तो काटत बाटी। चंपा बसंती आ जाती, गुठला बच्ची है यही, तीनों बहिन अपन नियक पौती जवन ले लेती। अच्छा अम्मा, जाए तो बाटे, जल्दी आओ, हम पनिया गरम करी थे। ठीक है दुल्हन, तनी ठंड ज्यादा बाटे, तो पनिया गरम कर देती तो जड़ाई तो ना नेवस जड़ाई जाबे। हाँ हाँ अम्मा, ठीक है। अरे बिटिया, चाहवे पीबो, जा तुहू नहाई धोई लियो। तहार बहिनी वहिनी आवत ही, दीदी उदी सब आवत ही, भौजिन के साथे लपटिया जावा करो काम करे खातिर, हैं? अरे अम्मा, लपटिया जाबे, तीन तीन भौजाई ही, तबो तू हमें बैठे नाई दियत बाटियो, हैं? कौनो न कौनो काम रहे रहत हियो। ए बिटिया, काहे ना रहे रही कौनो न कौनो काम, हैं? आज काम सीखे रहबो तो काल के दाई ससुरे में जाबो बिटिया, तो कौनो दिक्कत परेशानी न होई, आसानी से नी, बढ़िया से नी सब कुछ हो जावा करी। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, सारा काम तो होई गवा, सब काम से फुर्सत मिल गवा। अब इहे लड्डू और इहे ढूंढा बनावे के बाटे। भेली खूब पाकाई दियो, ई अब से तिले वाला बनावा जात है, काहे कि भाई तिल वाला लड्डू खाए में ज्यादा टेस्टी लागत है। लड़के भी खात बाटे, अपने सबके पति भी खात बाटे, सब जने खात है। हाँ बहिनी, उ तो बात सही बाटे। जहिया त्योहार रहत है ना, कितना अच्छा लागत बाटे, सारा काम भी फटाफट हो जात है, दिन का भी पता नहीं लागत है। हे बड़कई जीजी, त ई बाती पर एक ठो सोहर गावा जाए ना, सोहर गावा जाए तो अच्छा भी लागी और जल्दी जल्दी से बन भी जाई। तुहैं सबका ई तो जैसे हम बैठी थे तैसे बड़की जिज्जी के गाना सुने गई, एकदम से उतावली रहती, उतावली। का करा जाए बड़की जिज्जी, बिना गाना बजाना के ना अच्छा भी नाई लागत है। गाना बजाना करो तो और भी अच्छा लागत है। अरे बड़की जिज्जी, अबही लइयो वाला तो लड्डू बनावे क है, रामधनो के बनावे क है, अबही काला तिल और का नाम है सफेद वाले तिल के लड्डू बनावे गए है। अरे छोटका, काहे परेशान होत बाटिउ? बस गुड़ का चाशनी तैयार होए वाला है, एक पाक में सब कुछ बन के रेडी होइ जाई, टेंशन न लियो तू। हे बड़की जिज्जी, इतना सारा भी बनावे के बाटई, तो कम से कम 2-3 घंटा तो लगबे करी। और चांद भी निकरि आई, तहुली का पूजा भी करे के समय होइ जाई, तहुली गाना वाना गावा जाए तो अच्छे से टाइम तो पास होइ जाए बड़की जिज्जी। का कहत बाटियो? हाँ, चंपा बसंती आवत बाटी, उनके लड़कन का जानत हिउ, दिन भर खाऊं खाऊं मछरात है। एक एक बोरा लइया के लड्डू ना बनावा जाई ना, तो उनके लड़कन भरे का ना होई खाए भरे। और चंपा बसंती बच्ची बैठ जाती खटिया पर, बस खाए खाऊं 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 मचा रही, कौनो ना काम करिहैं ना धाम करिहैं। और अपने सबके लड़के बाटे, उन्हों सबका तो फिर लागी, लड़के भाई त्योहार रहत है तो खुश भी रहत है, खात पियत ज्यादा है, कौनो चीज भाई रोज रोज तो बनत नाई है। उ तो बात ठीक है बड़की जिज्जी, लेकिन ई चंपा बसंती बच्ची अपने नैहरे आए के बैठ जाती। कौनो त्योहार ऐसा नाई है कि अपने ससुरे में करें। अरे कौनो न कौनो त्योहार तो अपने ससुरे में करे के चाही, बस हमेशा हमेशा आए के बैठ जइहें हियाँ। पता नाई कैसे चंपा बसंती बच्ची बाटी, आय? न अपने सास के कदर करे, न पति के कदर करे, न देवर, न जेठ, न जेठानी के, आय? वह तो ई दादा, पता नहीं कौन मेरी की सारा त्योहार ससुरे के बजाय आए के ही नैहरे में मनावत ही। अरे बच्ची, तब त्योहारे में बहिन बिटिया आवत ही ना, तो घर में रौनक बढ़ जात है, रौनक। देखो, दुई चार 10 नंद तो ही ना अपने, सिर्फ दुइये तो नंद बाटी अपन सगी, और उन्हों दुई जनी नहीं है तरे त्योहारे, तो फिर के आई? देखो, नंद बिना ससुरार अच्छा नाई लागत बाटे, आय? हाँ बड़की जिज्जी, ई तो बात सही बाटे। नंद बिना ना ससुरार सूना रहत है, सूना। काहे कि नंद रहत ही तो चहल पहल रहत है, और तरो त्योहार में नंद नंदोई लड़के बच्चे इकट्ठा होत है, हरा भरा फैमिली रहत है, पूरा घर द्वार भरा रहत है। आंगन में यहाँ लड़के खेलत है, केहू इधर चे, केहू उधर पो, बहुत अच्छा लागत है हमें तो। मैं पैसे वाली, बलम मेरा बनिया, मैं पैसे वाली, मैं पैसे वाली, बलम मेरा बनिया, मैं पैसे वाली। सास पीसे हल्दी, ननद पीसे मिर्ची, सास पीसे हल्दी, ननद पीसे मिर्ची, बलम पीसे धनिया, मैं पैसे वाली, बलम मेरा बनिया, मैं पैसे वाली। सास पीसे हल्दी, ननद पीसे मिर्ची, सास पीसे हल्दी, ननद पीसे मिर्ची, बलम पीसे धनिया, मैं पैसे वाली, बलम मेरा बनिया, मैं पैसे वाली। ननद घर लुटानी, हाय दैया दैया, ननद घर लुटानी, हाय दैया दैया, ननद घर लुटानी, हाय दैया दैया, ननद घर लुटानी, हाय दैया दैया। सास मंगाई हरवा, जेठानी मंगाई लाकिट, सास मंगाई हरवा, जेठानी मंगाई लाकिट, ननद मंगाई झुलानी, हाय दैया दैया, ननद मंगाई झुलानी, हाय दैया दैया, ननद घर लुटानी, हाय दैया दैया, ननद घर लुटानी, हाय दैया दैया। सास मंगाई साड़ी, जेठानी मंगाई लहंगा, ननद मंगाई चुनरी, हाय दैया दैया, ननद घर लुटानी, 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 हाय दैया दैया। सास मंगाई पायल, जेठानी मंगाई बिछिया, सास मंगाई पायल, जेठानी मंगाई बिछिया, ननद मंगाई मुनरी, हाय दैया दैया, ननद घर लुटानी, हाय दैया दैया। हे बड़की जिज्जी, अब ना गइबो, और गाइ दे एक दुई गाना। देखो बहिनी, तोहरे सबके भगवान मुँह दिहा बाटे, तोहरे सब जनी तो गावत नाई हो, बस बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कौनो भी काम हुई, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी लगाए रहत बाटियो। एक बात बताओ बहिनी, तोहरे सब जनी नैहरे रहत रही तो तोहरे सबके देश में यहाँ गाना बजाना नाई होत रहा का? कौनो भी तर त्योहार होत बाटे, बरही छठी भय और कौनो चीज भय, बस बड़किन जिज्जी, बड़किन जिज्जी लगाए रहत बाटियो। आय, नैहरे ससुरे में यहाँ कुछ सिखा जात बाटे, आय? तब तोहरे सब जनी का सीख के आई हो अपने अपने नैहरे से? का बड़की जिज्जी, कैसन बात करत बाटियो, आय? तू तो एक ठो गाना का सुनाई दियो, दुई ठो नैहरे ससुरे ला पहुँच गइयो, आय? अब हमरे सब भिया नाई ओतरा गाए बजाए हैं, तब नाई गाए पावा जात है। और तू गाए बजाए बाटियो, तब्बो मार एकदम से ऐंठी जात हियो, आय? देखो बहिनी, तुम्हें सबका चाहे नीक लागे, चाहे लागे जब तोहरे सब जनी ना गइबो बजइबो तो ऐसे बोलब। तहार सबके जीव कहे तो सुनो, जीव कहे तो न सुनो। देखो बड़की जीजी, ज्यादा दिमाग तो हमार खराब ना करियो। आय, अबे तक के हम गाना बजाना नाई गावत रहेन, लेकिन लागत बाटे कि अब हमें गाना गवही का परी। हाँ, नाई ताओ। तहार इतना बड़ा हिम्मत बड़की जीजी कि तू हमरे नैहरे तक के पहुँच गइउ। ऐसन होए नाई सकत है कि हाँ, अपने मायके के हम बेइज्जती होए दियबै, अपने मायके के हम बेइज्जती कबो ना होए दियबै। नैहरे मा हमार पैदाइश, नैहरे मा हमार बचपना, हुएँ पलेन पोसेन, पढ़ाई लिखाई, गाना बजाना, सेना बेनना, सब हम नैहरे मा सीखेन। आय, और बेइज्जती हमरे नैहरे के हुए, ई हम हरगिज बर्दाश्त नाई कर सकित बाटे। हमरे मायके तक के पहुँच गई तो सुनो हमार गौनई। आय, ना उंगरी तरे, दांते तरे उंगरी दबाई तो फिर कहियो। अरे बच्ची, काहे ना सुनबै? ई सुनई खातिर तो हम तुहें सबका कहित बाटे। जरा गाओ तो देखी तो हमार देवरानी कौन मेर गाना गावत ही। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी। हाय दैया हौदी मा पारई जेठानी, हाय दैया हौदी मा पारई जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी। हाय दैया हौदी मा पारई जेठानी, हाय दैया हौदी मा पारई जेठानी, हाय दैया घरही मा जेठानी, हाय दैया घरही मा जेठानी। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, सोने के सलाई से हम काजर देई, सोने के सलाई से हम काजर देई। हाय दैया लाठी से देई जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। का बहिनी छोटका, ई कैसन गाना गावत बाटिउ? लागत बाटे हमही और ललकी का सुनावत बाटिउ का? ई कैसन गौनई है? अब बड़की जीजी हो, जब रही हमरे नैहरे के बात, तो हम नैहरे में अपनी इहे गौनई सीखे रहेन। अब गाय दिहन, चिढ़े वाले चिढ़ा करें, नहीं गाना सुने वाले सुना करें। अरे बड़की जीजी, तोहरे सब जनी ललका जीजी दुनो जनी तो हक्की के बक्की रहि गइउ। अरे भाई, हमरे नैहरे मान सम्मान के और संस्कार के बात आइगा भाई, तो गाना तो हमें गवही का परी कि भाई सबका शौक लाग जाए। अरे बड़की जीजी, छोटकी तो जवन गाना सुनाई दिहिस कि हमरे सब जनी डेराइन गयन। ऐसन है ना बड़की जीजी, हमरे गाँव में यहाँ एक जनी भौजी रही, उनके बेटवा भवा, हैं, तो भाई सोहर ओहर भय, ओकरे बाद फिर हंसी मजाक वाला गीत आई गवा। तो बड़की जीजी, ई गाना हम सबसे पहले सीख लिहन ना हा, ई गाना हमें बहुत अच्छा भी लागत है। और हे बड़की जीजी, ई हमरे मनपसंद के गाना बाटे, हमें बहुत अच्छा लागत है, चाहे हम सब गाना भुलाए जाई, लेकिन ई गाना हम कबो नाई भुलाइत बाटे। अरे छोटका, बहुत फेवरेट गाना चुने ही आपन, तो मनई का हियाँ शौक भी लाग जात है, पगलो नहीं कहे। बड़ी अच्छी गाना गा है बच्चा। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही। चलो बच्ची, कौनो बात नहीं है भाई, जेकरे जवन आई, जवन जे जानी तवने तो सानी। हे, हे मझिला बहिनी, ललका बहिनी, तनी हलैया सुना, ज्यादा खुश ना हुआ। हम गायन, छोटका गायन, अब तहार नंबर है, ठीक है? तो तू जवन जानत ही तवने सानो। अरे बड़की जीजी, हमरे गाना बजाना ना आवत वावत बाटे। तो फिर जाने रही मझिला, तोहरे नैहरे तक के जो पहुँच गए ना, तो तोहरे अंदर से ऑटोमेटिक गाना निकसे लगी, इतना समझे रहियो। देखो बड़की जीजी, आपन जबान संभार के बात करे, बता दीत है। छोटका के नैहरे तक के गई ना, तो तोहार इतना उ नाई है हिम्मत कि चलो तू हमरे नैहरे तक के जा। देखो बहिनी, छोटका के नैहरे तक के गए तब छोटका गाना सुनाइन, अब तोहरे नैहरे तक के जाबे तो तुहू गाना सुनैबे, तब देख लियो गाना सुनैबो कि नैहरे तक जाई हम। लडुआ सा गोल मटोल हमारी गोरी का लाला, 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 हमारी गोरी का लाला, हमारी गोरी का लाला, लडुआ सा गोल मटोल। बनावा जात है, बिना बनाए तो बनी ना। तू जहुलिक बोलबो ना तहुलिक तोहरे ई हजम ना होई कौनो चीज। एक बात बताओ सासू अम्मा, तुहाँ ई कौन प्रॉब्लम होइ जात बाटे? अगर कौनो प्रॉब्लम होइ जावा करे ना, त ऑलरेडी बताइ दिया करो, समझियो? हे नानी, ज्यादा बोलो ना घुकटारा करियठा। हमार दूनो बिटिया कब से आई बैठी, नानी लोग का गोहराई था कि कौनो ना कौनो पानी उठ के दे दे हमरे बिटिया नातीन का। हाँ, लेकिन ये दूनो तीनों मिली का सुनाई नाई परत है हो। अच्छा, चंपा बसंती बच्ची आई गई का बूढ़ा? अब आई ही, 10-15 मिनट आए होइगा हमरे चंपा बसंती का इहाँ। तोहरे नानी लोगे कनवा में ठेठी पेले ही ठेठी। अब तीनों जनी ये ढूंढा पेड़ा लेके ना बैठी रहो। हमार बिटिया भूखी नाई ही, बरते नाई बाटी। जाओ, गोभी के पकौड़ी और चाय बनाई दियो, हमार बिटिया खाए, समझी कि नाही? सासू अम्मा, जहुली की बरत के सारा सामान, पूजा करे वाला सब सामग्री शुरू ना, मतलब व्यवस्था ना कर लीजिए, तहुली हमरे सब जनी ना, ना पकौड़ी बनी ना पकौड़ा। और लड़कन का कहि दियो, चाय बनाए दे दिए चंपा बसंती बच्ची। हैं? अब जाए गोभी छान लिए, पकौड़ी छाने मना हुए, आलू के छाने मना हुए, जौन छाने। अब खाए और पिए रहे, दिमाग तो चाटे ना ज्यादा। नहीं आज भूखी प्यासी है ना, और भूख बहुत कचके लाग है। खोपड़ी जो हमार सनक गा ना, तो जौने हाथे पाए आई ही चंपा बसंती, वही हाथे पाए लौट जइहैं। सही सासू अम्मा, तहार बिटिया ना हरदम भुखड़े रहत ही। ससुरारी में जैसे कुछ पौते नाही, हरदम ठूसम ठूस लाग रहत है, हरदम ठूसम ठूस। जब देखो तब ठूसम ठूस रहत है दादा। जहुलिक सासू अम्मा सब कुछ बन न जाई ना, तहुलिक हमरे तीनों देवरानी जेठान ऐसी से नहीं हिलब ना कि हिल जाई। ओहो हो, ई तो जैसे महारानी लोग ऑर्डर मारत ही, हम इनका सास न हुए, ये सब हमार सास बनी बैठी। ठीक है, संझा का लड़के ड्यूटी से आवे, तब नानी लोगे, आ तहार सबके हम तिलवा चौथ निकलवाए दीत है। मार डंडा, मार डंडा परी ना, तब तहार सबके होश ठिकाने आई। देखत ही बड़की जीजी, ललका जीजी, ई बुढ़ंची कैसन बोल के चली गई। साल भर के त्योहार है, और कहत बाटी पिटवावे कइहाँ। बताओ ले हाल, ये घर में हमार सबके जैसे इज्जतिये नाई बाटे, हैं? हे बहिनी, तोहरे सब जनी न जाबो बनावे, तो चासनी पाक गा बाटे, और तोहरे सब जनी ने लड्डू बनाए बनाए धरो, और हम जाई चाय पकौड़ी छान के दे दी। नहीं, बुढ़िया संझा जूने बहिनी, अड़चन डाल दी अड़चन, पूजा पाठ करे न दी, पूरा मारी कचाहिन कई के भंग कई दी भंग। हाँ बड़की जीजी, बतिया तो तोहरो सही बाटे। ई बात तो हम सोचबे नाई किहन ना कि सारा दिन हमरे सब निर्जला बरत और फिर संझा का कचाहिन हुई जाए ना, अच्छा नाई लागत बाटे। का भा बड़की जीजी? अच्छा बड़की जीजी, अब तू कराही पर बैठी बाटी हो, तो कौनो बात नाई बाटे बड़की जीजी, हम जाइत बाटे सब कुछ व्यवस्था कइके आइत है। हाँ बहिनी, सही कहत बाटिउ। अब बूढ़ा तुम्हें धमकी दे के गबई किहिनी, और का पता तू चली जाओ तो बुढ़िया के गुस्सा शांत होइ जाए। नहीं बूढ़ा बहिनी, हमार सबका जीना हराम कइ देहे जीना। हे बड़की जीजी, बनाओ ही, हम जाए थे झटपट, कच्चा पक्का चाय और ना, उ, पकौड़ी छान के दिहा आइत बाटे। हैं, ठूसा में ठूस मचाए रहत है। ए तो चंपा बसंती बच्ची अपने लड़कन का सब का बलाए लावत बाटी। हैं, ये पता नहीं कौन से जमाना में जियत ही, पाँच पाँच ठो तो लड़का पैदा कइ लीने, आठ आठ ठो। ए, नहीं तो इनके मर्दे लोगन का तो और नहीं अकिल है कि हाँ भाई, महंगाई है और महंगाई के हिसाब से बच्चा पैदा करे के चाही। जौने नाते बाते खिया पहुँच जाए, अगर ओकरे घरे खाए के ना हुए ना, तो मारे बेइज्जती करवाए दिए, बेइज्जती ये सब लोग। का रे अम्मा, तोहर पतोहिया इतना निडर बाटी, हैं, कि उनके अंदर तनिको डर दाव हइये नाई है। कब से हम और दीदी आए के बैठी बाटेन, एको मिली निकसी नाई पानी दाना दिए खरती। का करी बहिनी, अबे तो गएन बाटे, तीनों मिली का बोल के आएन बाटे, हैं? तीनों मिली अपने मन का ही मन का, हैं? जौन मोटकी कही वतने भरे दोनों मिली करत बाटी। तीनों देवरान जेठान एक गुट रहत बाटी, हमार कहाँ सुने वाली हुए। ए अम्मा, यह तो हम कहित बाटे कि भौजी लोगन कहिए ना, इतना खुला छूट ना दियो, समझो कि नाही? बताओ ले हाल, 1-1.5 घंटा से हमार लड़के तीनों खड़ा बाटे कि मामी आवत होइहैं, चाय पकौड़ी लावत होइहैं, हैं? अब ये ई सब जनी पानी पुछत्तर नाई बाटिन, हमें तो नाई अच्छा लागत है इनके सबके चाल। पता नहीं का करत ही तीनों भौजाई हमार। बताओ ले हाल, हैं? त्योहार में बलाइन ना हमें भाई, भेड़ा काटे के बाटे तब हम आइन ना, वैसे तो आइन ना ही कि मुंह उठाई चली आई। केहू निकरे राजी नाही, ना केहू बोले के राजी बाटे। जे घरी हमार महतारी ही, तई घरी चाहे जौन आई जाए थे अम्मा, ओकरे बाद हम अपने घरे भूखा धूखा चाहे जैसे रहबे, हैं? लेकिन हम ये ना अइबे जब तू ना रहबे तो। भौजाई लोग अबे तू ही तो पूछते ना ही, ना रहे पर का पूछिए, कबो ना पूछिए उछिए हमें। का करी बिटिया, अब का करी बताओ, मन हमार कौन गलती बाटे, हैं? जब सब जने का नाम है पूछिए हेरिए तब आई जाए, और ना बिटिया बताओ का करी हम। देखत ही अम्मा, देखत ही, 1 घंटा से नहीं हमरे सब आए बैठी हैं। भौजी हरे पता नहीं का करत ही, नाश्ता पानी लेके नहीं निकसी कि नंदे आई ही तो चली नाश्ता पानी दे दी। बैठा बिटिया, जाई हम ले आई, ढूंढा पेड़ा ले आई, लड़को दे दी खाए वाए, लड्डू वड्डू कुल बनाइन बाटे, तिल के लड्डू और लइया के लड्डू कुल बनाए धरे ही। हला बच्ची हरे सब जनी खाओ, गरमा गरम ब्रेड के पकौड़ी और चटनी फटाफट बनाए लाइन। हमके गोभी ओभी के काटे, बेसन घोरेन, ब्रेड लपेटेन, छान दिहन फट से नी। हलो। ए बच्ची हे, तोरे सब जनी नाई बरत बाटी वा, संकटा मैया के तिलवा चौथ के बरत? आय भौजी, हमरे सब जनी नाई रहित बाटे। हाँ, तोहरे सबके बस के बात थोड़ी ना है, ठूसम ठूस मचाए रहबो, तो भूखी रहबो तोहरे सब जनी। खा बच्ची, जाई पानी ले आई। देखा थी अम्मा, देखा थी भौजी कई, हाँ? ई भौजी, छोटकी भौजी जब होते तब बोली ताना मार देती, जब होते तब। इनका सबका बोली ताना मारे बिना ई खाना नाय हजम होत बाटे। नंदन का प्रेम से नी पेश आवे चाही तो ये सब जनी हरदम जरी सुलगी रहत बाटी। अरे बिटिया, कौनो बात नाय है, भौजाई हुए, अतना तो नोक झोंक लागे रहत है। सासू अम्मा, पूजा के सारा सामान व्यवस्था तो होई गा बाटे, देख लियो कौनो कमी तो नाई है। नाय दुलहिन, सारा सामान तो व्यवस्था बाटे, सब कुछ है। अगियार दिए के होई तो आग ले आवा जे चूल्हा में से अगियार दे दिया जाई। अबे पूजा पाठ है, जौन टीको उको और कहानी कथा सब सुनावे के है, तो ओका कुल करा जाए। तो लेके केतना सुंदर लागत बाटे हमार गणपति बाबा, केतना अच्छा लागत बाटे, केतना अच्छे पोजीशन में बैठा बाटे। आपन चरण बहिरे किहा है कि सब चरण के आशीर्वाद लिहे। का रे बड़की दुलहिनिया, मांगी में सिंदूर नाय लगाए ही? छोटकी तहु नाय लगाए बाटीस। आय सासू अम्मा, लगाए हन, मांग टिकवा लगाए हन, छोटकी लगाए ही, दुनू मिली सथवे बरवा झारा गए रहा, त मांग टिकवा के नीचवा सिंदूरा बाटे। अच्छा, अच्छा दुलहिन, हम नाय देख पाएन हा। सासू अम्मा, अब सब तैयारी होइगा तो फिर किस्सा कहानी सुनाओ भगवान का, संकटा मैया का जौन कथा है सब सुनाओ, आप लोग ज्यादा जानत होबो। ए दुलहिनिया, चंपा बसंती बच्ची कहाँ रह गई? उनहु सब जनी अउती पूजा में शामिल होइ जाती। माँ, चंपा बसंती नंदी दुनो जनी सासू अम्मा ठूसम ठूस लगाए हुई कहूँ, उन्हें सबका खाए से फुर्सत मिले तब तो कि आवे पूजा में शामिल होइ जाए। उन्हें दुनो जन का तो सिर्फ खाऊं खाऊं परा रहत है। अच्छा दुलहिनिया, गुस्सा ना, अब बिटिया हुए हमार ससुरे मइहाँ नाय पावत ही खाए पिए को उतना, नैहरे में भाई केहू नाय शर्मात है, नैहरे में खुल के खात पियत बाटी, तो पूजा पर बैठी बाटी, झगड़ा लड़ाई न करो। का दुलहिन, हर साल तो तिलवा चौथ के कथा हम सुनाइत बाटे, हैं? तोरे सबका अभी एक कथा ना याद भा है? कई साल से बरत रहत बाटियो, हैं? 5-5, 6-6 साल के लड़के होई गए, तब से बरत रहत हियो। खाली छोटकिन तो नाय रहत रही, तबो कहानिया पूजवा में तो शामिल होते रही। हे सासू अम्मा, और बस गाना गीत और कौनो नाच गीत भा, चुटकुला गीत भा, और कौनो गीत भा याद हो जात है, लेकिन ई कथा वथा हाली याद नाय होत है, पता नहीं काहे नाय जल्दी से नहीं याद होत है। अब बड़की जीजी तू ही सुनाओ, पारिन सलिया वाला किस्सा सुनाई दियो, नवा तो याद नाय है, काम के आगे छुट्टी तो मिलत नाय कि एको मिनट कौनो कहानी खिस्सा सुन लिया जाए। हाँ नानी, हरे तुहे सबका खाली बहाना चाही बहाना, मोबाइल में दिन भर बिजी रहत हियो और कहत ही छुट्टियाँ नाय मिलत है। सासू अम्मा, अच्छा गुस्साओ ना, हम सुनाइत बाटे। एक गाँव में यहाँ महतारी पूत रहत रहे। हाँ बड़की जीजी, हाँ आगे। हाँ दुलहिन सुनाओ बच्चा हमार, हुकारी हमरे सब भरवाए। तो महतारी पूत एक गाँव में रहत रहे। और भाई महतारी पुरनिया रही, बहुत बुजुर्ग अवस्था रहा वकै। अब बहुत गरीब घर से रहे, एक कुटिया उटिया छाए, कैसो न कैसो रहत रहे, बहुतै ज्यादा गरीब रहे, समझ लियो उनके खाए के नाई रहत रहा। आगे बड़की जीजी का भा तब? हाँ दुलहिन, तब फिर आगे का भा? तो सासू अम्मा, ओकरे बाद में उनके का नाम है, भाई एक्के लड़का भा, तो बाप गुजर गवा। अब भाई केहू घर में कमाए वाला नाई है, महतारी कैसो न कैसो सबके घर में झाड़ू पोछा कई के अपन कैसो न कैसो बच्चा का जियाइस पालिस। तो सासू अम्मा, ऐसे दिन बीतत गा, बीतत गा, कैसो न कैसो भाई अब लड़का जब सज्ञान होइगा, थोड़े समझदार होइगा, 10, 12, 15 साल के, और महतारी भाई अब बुजुर्ग अवस्था में यहाँ होई गए, केहू घरे झाड़ू बर्तन भी नाई कर सकत रही, धीरे धीरे पुरनिया होई गए। तब लड़का जब सज्ञान भा, तो जौने गौवा में सब रहत रहे, वही गौवा का ई जितना भाई गाय भैंस रही, सबके घर का ई खोल के ले जाते भाई लड़का चरावत। अब गुजर बसर करे खरती तो कैसो न कैसो तो भाई कुछ न कुछ तो करही का परी। हाँ, हाँ बड़की जीजी, हाँ। अब संझा जूने जब लौट के अउते, सबके खुटाही पइहाँ, भाई जेके जौन गाय भैंस रहा, सबके खुटाही पर बांध देते। फिर संझा कइहाँ, हाँ, हाँ बड़की जीजी, आगे। फिर संझा कइहाँ, भाई केहू दाल दे दियत, केहू चाउर दे दियत, केहू पिसान दे दियत, केहू आलू चार ठो दे दियत, मतलब जेकरे घर में जौन रहत, केहू मसाला दे दियत, केहू कुछ दे दियत, जेकरे जौन रहती, ते ई थोड़ा थोड़ दे दियत रहा। हाँ, हाँ दुलहिनी, आगे। तो ऐसे ऐसे करत करत बड़की जीजी, ऐसे भाई दिन बीतत गा, खात पियत गए। फिर गाँव वाले जितना देते, जैसे केहू कहियो रुपया पैसा दे दियत, कहियो तर तबियत खराब हो, दरो दवाई कराए दियत, कुछ ना कुछ मतलब गाँव वाले मदद करत रहे, जब उ सबके गाय भैंस का चराए लेके आवत रहा लड़का। हाँ दुलहिना, तो भाई ऐसे ऐसे मेहनत के भाई मजूरी तो हर इंसान दी, जे नालायक रही ते चाहे ना दिए, ऐसे ऐसे दिया करत रहे मजे मजे। तो एक दिन उ लड़का भाई गाय भैंस चरावत चरावत बहुत प्यासा होइगा। फिर वही दिन ही सकट मैया के व्रत रहा, तिलवा चौथ रहा। उ प्यासा बहुत ज्यादा रहा, तो ये कुटिया देखान, मतलब जंगल के किनारे, तब वहीं गई। अब भाई एक बूढ़ी माता रही, वह बूढ़ी माता कहीं नी, मतलब ये संकटा मैया के व्रत करे रही और भाई पूजा पाठ में जुटी रही। तो लड़का पूछिस कि महतारी का करत बाटियो, प्यासा भी रहा, पहले पानी मांगिस। मैया कहिन जा भैया वही कुआं के पास बाल्टी रखा है, कुआं से पानी निकाल के और अजरी से पी लियो। हाँ बड़की जीजी, आगे। भाई लड़का तो इच्छा भर के पानी पी लिहिस, ओकरे बाद फिर पूछे लाग कि महतारी हो, ई का करत बाटियो? तो फिर आ भाई लड़का अपने अम्मा से कहे लाग कि अम्मा हो, गए नहा तो ऐसे ऐसे वह कुटिया में एक जनी माई रही, उन्हीं बरत करत रही। तो लड़का कहिस ठीक है, महतारिया कहिस ठीक है। तो भाई उनके अम्मा बरत रही। रहि गई। अब भाई उन गरीब रहे, उनके घर मा तो कुछ रहा नहीं। तब बड़की जिज्जी, अब बहिनी उनके घर मा तो कुछ रहा नहीं। ओकरे बाद जौन भाई उनके घर मा रहा, तिल रहा, गुड़ रहा थोड़े, भाई प्रेम से नी वह तिल गुड़ के तिलकुटा बनाइन। ओकरे बादी मा श्रद्धा मन से पूजा पाठ किहिन। अब भाई कैसो न कैसो मांग जांच के लाइन, तिलकुटा के लड्डू बनाइन। अब भाई उनके देवरानी जे भाई थोड़े अमीर रही और भाई जलन करे वाली रही, तो जेठानी का देख के हमेशा जलत रही। ए दुल्हनिया, का भा? अब का भा भाई, अब उनके चाची लड़का का भड़काए दिहिन, कहिन कि भैया हो तो दिन का दिन मेहनत करत हो, कैसो न कैसो कई के 2-4 रुपया बटोरत बाटे, अंज पानी बटोरत हो, और तहार महतारी ही नियक नोहर बनाए बनाए खूब खात ही, तू मेहनत करो, तहार महतारी हिया बढ़िया बढ़िया भाई पकवान बनाए बनाए खात बाटी। अब भाई लड़का का गुस्साए। हाँ दुल्हनिया, फिर आगे का भा? लेकिन लड़का का विश्वास तो हुए ना, कहिन नाई चाची, हमार मम्मी तो ऐसे नाई कह सकत ही। हमार अम्मा जौन रूख सूख सुबेरे बनत है नून रोटी, उहे हमार अम्मा पहिले हमें खवावत ही और बचा कुचा फिर हमार अम्मा खात ही। ऐसे कैसे हो सकत है? बचपने से जब से हम देखी थे, सज्ञान हुई थे, तब से हम देखी थे हमार अम्मा बिना हमें खवाए लिया खात नाई कुछ। तो भाई हमरे मजूरी मेहनत करे जाए थे, ओकरे बाद हमरे पीठ पीछे कैसे खाई लियत होइहैं? अब हमरे तो भैया बहुत गुस्सा लाग गवा। अब फिर लड़का यह कहे लाग कि हमार अम्मा जौन रूख सूख रहत है, थोड़ा बहुत हमें दे दियत बाटी। भाई हम जाए थे भैंस चरावे तो हुआँ खाई ली थे, सुबेरे निकरी थे, सांझ लौट के आई थे, ऐसा नाई हो सकत है। हाँ बड़की जिज्जी, फिर? तब फिर उनका चाची कहिन, अच्छा भैया तुम्हें नाई विश्वास है ना, तब फिर संझा जूने तू 4 बजे चला आयो, अब देखियो तहार अम्मा का का बनाए के खइहैं, फिर तू हमें कहो। हाँ भौजी, फिर आगे का भा? तब फिर भाई 4 बजे लड़का लेके आई गए। फिर भाई गंजी उनके महतारी लेके आई, तिलवा के लड्डू बनाइन और चाउर रहत है। और फिर ओकरे बादी में भाई उनके महतारी जब बरत रही संकटा मैया के, तो कुछ ना कुछ पूजा पाठ करे खातिर भाई जरूर तैयारी करिहैं। हाँ भाई, लड़का का तो पता नहीं रहा कि आज हमार अम्मा तिलवा चौथ के बरत बाटी। आए, अब उन्हें तो पता नहीं रहा, उतना समझ तो रहा नहीं, समझदार रहे, लेकिन उनके अम्मा भाई कबो करे नहीं रही। और देर हो जात रहा भाई, जौन लड़का पाई तो उन्हें तो खाई ली। अब उनके चाची भड़काई नी, तो भाई वो दिन गोरू लेके जल्दी से आएगा लड़का। लड़का जब घर में रहा तब तो जान पावत, अब उनके महतारी भाई बरते रही, और उतना नॉलेज तो रहा नहीं लड़का कहिए कि हाँ हमार अम्मा का करत ही, का नहीं करत बाटी। हाँ बड़की जिज्जी, फिर? ओकरे बाद भाई वो सौकेरे आई गए 4 बजे, देखिन अपने अम्मा का रसोइया में यहाँ गंजी उबाले रहे, लड्डू बनाए रहे, तिलकुटा बनाए रहे, भाई सब चीज के तैयारी करे रहे। तब वो लड़का सोचे लाग अपने मने मन में कि हाँ, हमार चाची भाई सही कहत रही। तब तो हमार चाची कहत रही कि हाँ, तहार अम्मा तोहरे जाए के बाद में नीक नीक बनावत खात बाटी। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, फिर आगे का भय? अब भाई लड़का गुस्सान अपन बैग उठाई चल दिहिन, कहिन, अम्मा हो, अब हम जाए थे शहर परदेस, दुनिया में बहि बिलाए जाब, लेकिन धोखा दिए वाली महतारी के साथे हम बिल्कुल नहीं न रहबे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, आगे का भा? तो फिर महतारी समझावे लागिन, कहिन कि नाई बेटा, ऐसन कौनो बात नाई है, जौन सुख रूख हम तुहे खवाई थे, उहे सुख रूख अपना खाई थे। आज तिलवा चौथ बाटे, आज संकटा चौथ बाटे भैया, तब आज तुहे खट्टी हम बरत रखे हन कि हमरे पुत्र के ऊपर कितना भी संकट आवे तो संकटा मैया सारा संकट ही काट दिए। तो न गुस्साओ भैया, हम कौनो चीज वस बनाए के नाई खाइत बाटे। हाँ पतोहिया, आगे का भा? तो फिर लड़का का तो माने के नाई रहा भाई, कहिस नाई हम ना रहबे, हम जाब, हम जाब। बहुत समझाइस महतरिया, नाई मानिन, फिर का, फिर चल दिहिन। तब कहिन ठीक है भैया, जब तुम्हें नाई माने के, हमरे ऊपर विश्वास नाई है, तो एक काम करो, तो ये जौन संकटा चौथ माता का तिलकुटा वाला प्रसाद बाटे, एका लिहा जाओ साथ में। अब महतारी भाई पोटली में बांध दिहिन। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, आगे का भा? तो कहे लागिन, बेटवा हो, कौनो भी संकटे मैया परेव, तो सच्चे मन से नी संकटा मैया का याद करेव। अगर हम सच्चे मन से नी तुहे खरती बरते रखेन होए, तो भगवान जी जरूर तहार कष्ट दूर करिहैं, गणेश भगवान, संकटा मैया। तब भौजी आगे का भवा? तब का बहिनी, वह गठरी लेके निकर परे, पहुँच जात, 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 जात भाई अब रात होइगा, घने जंगल में पहुँच गए। अब पहले के जमाना में भाई जैसे चिड़ियन हवाई जहाज चलत रहा, तो पहले के जमाना में सब पैदल यात्रा करत रहे, 2-2 महीना, 3-3 महीना लाग जात रहा पैदल यात्रा वही करे में यहाँ। अब भाई संझा होइगा, घने जंगल, फिर अब का करे वही भाई घबराए लागे, रास्ता को मालूम नहीं रहे उन्हें। अब भाई बड़े जंगल में यहाँ घना जंगल, फिर शेर मिल गवा, अब वो का करे? अब भाई उनके पछताने नहीं वराए बेटौना के। फिर का भा भौजी? तो फिर का, अब भाई जौन उनके महतारी बताइन ना बेटौने का कि कौनो संकट में पड़्यो, तो फिर संकटा मैया का मतलब याद कर्यो। तो भाई तिलकुटा वाला प्रसाद निकारिन, हाथे में लिहिन, भगवान गणेश का, संकटा मैया का यहाँ भाई सुमरे लागे, कहिन कि अगर हमार महतारी सच्चे मन से बरत किहिन हुए संकटा मैया, गणेश भगवान जी, तो हमार संकट दूर करो। तो फिर कहे लागे, आंख बंद करके सुमरे लागे, कहिन, हे भगवान, अगर हमार माता जी सच्चे मन से पूजा पाठ किहिन हुए, तो ई शेर है जौन हमरे सामने वो गैया के रूप में बदल जाए। तो फिर का, संकटा मैया के भाई महतारी रही, तो सच्चे मन से प्रार्थना किहा रही, तो भाई उनके जरूर भगवान जी, माता जी जरूर जे सच्चे मन से पूजा पाठ करत है, पुत्र के लिए व्रत रखत है, तेके भाई जरूर संकट दूर हुआ बाटे। फिर का, गैया के रूप में यहाँ, शेर गैया के रूप में बदल गवा। फिर का भा भौजी? ओकरे बाद फिर भाई उनके संकटा दूर होइगा, उन्हें विश्वास होइगा कि हाँ, हमार अम्मा सच्चे मन से इनी पूजा पाठ किहिन ह, तब जाए के ई हमार संकट दूर भा बाटे। अब भाई उन्हें इहो समझ में आइ गवा कि हाँ, हमार महतारी सच्चे मन से प्रार्थना किहिन ह भगवान से, और हमार चाची जवन रही, जवन हमें भड़काए दिहिन ह। और भाई ऐसे ऐसे पूजा पाठ किहिन और भगवान के धन्यवाद किहिन। फिर आगे का भा बड़की जिज्जी? फिर ऐसे कुछ दिन बीत गा, काफी दिन होइगा, काफी दिन होइगा। महतरिया भाई लड़के के याद में रोत रोत आंधर होइ गए, आँखी से देखाए भी ना। अब लड़का ऐसे गा शहर परदेस में कमाए लाग। अब भाई धीरे धीरे जब पैसा होइगा, धन दौलत होइगा, तो भाई अच्छी लड़की, संस्कारी लड़की से शादी कर दीहिन। तो फिर एक दिन उनके मन में कुछ आवा, फिर भाई अपने घरे आइ गए। अब बहू और बेटा आइ गए जब बूढ़ी माई के लगे। अब बूढ़ी माई तो लड़का के याद में तड़प तड़प के भाई आंधर होइ गई ना, उनके देखाते नहीं रहा। लेकिन वो लड़का जौन तिलकुटा वाला प्रसाद रहा, वो भाई लिहा रहा। फिर संकटा मैया से और गणेश भगवान से भाई अपने गजानन से नी प्रार्थना किहिन कि अगर हमार अम्मा सच्चे मन से कबो आपके व्रत किहिन हुई तो हमरे अम्मा के आँख वापस आइ जाए। तो भाई तिल डालिन आँख के पास और भाई उनके रोशनी वापस आइगा। फिर का, बूढ़ी माई अपन भाई पूत पतवन का देखिन, धन दौलत से भरपूर रहा और बूढ़ी माई भी खुश होइ गई। फिर का भा भौजी? फिर का, लड़का भाई अपने महतारी से नी माफी मांगे ला, कहिस कि अम्मा हो, तू सच्चे मन से पूजा पाठ करत रही और चाची वाची के भड़काए के चक्कर में यहाँ हम भड़क गए नहा, यही से नी हम गुस्सा होए के चला गए नहा। तो अपने अम्मा से कहे लागे कि अम्मा हो, देखो, तू सच्चे मन से गणेश भगवान के, संकटा मैया के सच्चे मन से बरते करत रही हर साल, और देखो आज संकटा मैया हमार सारा संकट दूर कर दीहिन, धन दौलत, पूत पतवा आपके सामने होइगे, आपके पूजा सफल होइगा अम्मा। हे बड़की जीजी, फिर आगे का भा? फिर का बहिनी, पूत पतवा के साथे बूढ़ी माई भी रहे लागिन, धन दौलत भी होइगे, सब कुछ होइगे, संकटा माता सारा संकट दूर कर दीहिन। तो बोलो गणेश भगवान की जय, संकटा मैया की जय, संकटा मैया की जय। तो बड़की जिज्जी हो, उनके घर में सारा गरीबी भी खत्म होइगा और प्रेम से नी बहू बेटा माँ सब साथ में रहे लागे। ई कहावत सही है बहिनी, और ई हकीकत भी है कि जे भगवान जी के सच्चे मन से, अगर सच्चे मन से बस खाली गुड़ का ही लेके हाथ में, कोनो जरूरी ना है छप्पन भोग लगाओ, प्रेम, भगवान जी सिर्फ प्रेम के भूखा है। अगर जे सच्चे मन से कौनो भी देवी देवता के पूजा पाठ करत बाटे तो उनके मनोकामना जरूर पूरा होत बाटे। तो यही से बहिनी कहित बाटे आप सब लोग का कि कौनो भी पूजा पाठ करो तो सच्चे मन से करो। और देखो, बूढ़ी माई सच्चे मन से किहा रही तो उनके लड़का के सारा संकट भी दूर होइगा, धन दौलत से भरपूर होइगा और फिर खुशियाँ भी लौटी आई। तो जितना जने हमार भैया बाबू लोग है, जितना हमार यूट्यूब फैमिली है, सालू बहिनी की तरफ से सब बहिनी, सब मोटका जिज्जी, ललका जिज्जी, सासू अम्मा, नंद जी, सब प्रार्थना करत बाटी कि भैया बहिनी सब जनी संकटा मैया के व्रत सच्चे मन से रखबो, आपके बेटा पुत्र सबके दीर्घ आयु हुए और माता रानी आप सब लोग के, संकटा मैया आपके संकट दूर करें, धन दौलत से भरपूर रहें। तो भैया बहिनी लोग, आप लोग जरूर सच्चे मन से प्रार्थना करो माता जी से और सच्चे मन से, भाव भक्ति से बरते करो। और चौथ माता जी सबके मनोकामना जरूर पूरा करत ही। जेकरे पुत्र नाय होत है, तेका चौथ माता पुत्र भी दियत बाटी। जे सच्चे मन से मांगत है, सच्चे मन से पूजा पाठ करत है, माता रानी का सच्चे मन से, गजानन भगवान के सच्चे मन से जे प्रार्थना करत है, उनके मनोकामना जरूर पूरा होत है। तो जितना जनी भैया बहिनी लोग, आप लोग हमार सबका वीडियो देखत ही, तिलवा चौथ मैया का जरूर आप सब लोग व्रत करे बहिन, काहे कि सबके पुत्र लोग के आयु लंबी हुए और सबके घर में खुशियाँ रहे। और जेकरे आल औलाद नाई है, हम सब ये प्रार्थना करब कि जेकरे पुत्र नाई है, संकटा मैया, तिलवा चौथ मैया जरूर जेकरे गोदी में यहाँ पुत्र डाल दिए। तो वीडियो देखा ले भैया बहिनी लोग, आज के वीडियो कैसन लग, कमेंट में आप लोग जरूर बतायो। और यह सब जनी प्रार्थना करा जात है, हमार तीनों पतोहिए, हमार बिटिया, हमहू, कि जितना जने हमार वीडियो देखे वाले भैया बहिनी लोग बाटे, सब लोग निरोगी रहें, उनके जीवन में हमेशा खुशियाँ और हंसी खेलता परिवार रहे। तो भैया बहिनी, फिर मिला जाई एक नवा कहानी के साथ। जय हो माता जी, जय संकटा मैया, जय हो संकटा मैया। तो आज के संकटा मैया कथा कैसन लाग भैया बहिनी लोग, आप लोग जरूर बतायो कमेंट में यहाँ। और फिर मिला जाए ऐसे अच्छे अच्छे कहानी के साथ, अच्छे अच्छे वीडियो के साथ। तो दोस्तों, बाय बाय, फिर मिलेंगे।